ए, पकड़, पकड़। अरे। अरे हो देखा, इधन त हमार धान चोरी करत हा। अरे, अरे बुढ़ऊ भाई, अरे, खड़ा रहा, अरे खड़ा रहा, अरे, अरे हमार धान लूट ले गए, अरे चोर, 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 अरे। Oh no! पिछले साल से त अबकी हमरे खेते में दुगुना पैदावार भवा बाटे। अबकी बढ़िया कमाई होए। अब कौनो बनिया पकड़ी, अब बनियो सारे आजकल नाय देखात हैं। जानत हैं ना किसान महंग बेचिहैं, आ तबही सारे नाय देखात हैं। आ जब सस्ताए तब उहे देखइहैं, तब घरे घरे टहरिहैं, धान तौलाए ला, गेहूं तौलाए ला। अब कौनो बनिया देखाए, तुरंत बोलाई, यही लागे बेच दी। यही लागे अगर बेच देब ना, हमार तीन गुना हमका रकम मिले। अबे ताजा ताजा धान पीटे यही, अबे भारी होए, वजन होए। अरज के एक बाल्टी पानी छिटकार देबे, अवर वजन होइ जाए, तो ये अवर हमका फायदा मिले। ये बनिया सारे घरे घरे जाए के ले, हाँ, लोगन का चूतिया बनावत है ना, तो का हम न बनाउब का? रहा, आवा, एको बनिया देखात बताए। धान ले लो, धान बेच लो, धान। धान बेच लो, धान। धान बेच ले। का भैया, कितने में धान लेत बाटा? अरे, केतना बा तोहार? 17 रुपये धान चलत बा। हमका बेचे उचे के नाहीं बा, हम तो ऐसे रेट पूछत रहे। तोका एक जगह बताई। बतावा बुढ़ऊ। वही छेदी किहाँ जा, उनकरे खूब पैदा भई बा धान, तोका उहिन देंगे धान, वो बनियो हेरत बाटेन, जा उहिन किहाँ। चला ठीक है, अगर तोहका नाय बेचे के रहा त हमका का खामखा रोका हा? अरे ना रोके हो तो तोहका हम बताए तू जगह, हाँ? चल, चला ठीक है, हम चलत ही। हाँ ठीक है, जय राम जी की। जय राम जी। धान तौला ले, धान 2 रुपया से धान तौला ले। अरे? धान तौला ले, धान। अरे बनिया कहाँ से आए बनिया? अरे हम लखत रहे। अरे बनिया है। का दादा? हियाँ आवा। धान बेचवइया रहा का, बेचता का? हियाँ आवा, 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 आवा। रह जाएंगे। कितना धान बा? अरे, ई बतावा पहिले, कितना में लेत है? लेत है 17 रुपया। 17 रुपया, इतना सस्ता? सस्ता नाई ने, हियाँ 15 में ले सबके ले जाए, तोहार 2 रुपये तेज लगाए बाटी। अरे, तेज तो लगाया, ये तो धान तौलावे आई है, गांव वाले किसानन के चूतिया बनावे आई है। कहो, ई बतावा, हम सब इतना तेल पानी खर्चा लगाई के इतना मेहनत से उगाई था, आ तू आई है, ये फ्री में ले जाए? फ्री में ना ले, सब 15 रुपये ले जाते हैं तोहरे गाँव, हम तोहार 17 लेते ही। अरे चुप रहा, 20 में ले कोई बतावा, और तुरंत हमार धान ही लागे तौला। अब आइया बा। ला देखा हमार धान, पहले धान देख ला तब बात करे। यही तोहार धान है? अरे धान ना होई तो का ईटा पाथर का? इतना गंडो माटी में लगा बा, ई तो 14 रुपये में तोहार जाए लाइन आए ना, अब तोहार 17 रुपये लगाए दे बाटे। का कहा, का कहा? हाँ, इतना मस्त धान है, अब की बार पूरा गांव भर में सबसे बढ़िया धान हमार पैदा भा बाटे। आ तू एका बतावत है मटमैल गंडो पकड़े बा। Oh no! ई गंडो मटमैल धान आए, तोहार 17 रुपये ज्यादा लेब ना हम। तो चला जा यही लागे, तोहका देबो न करबै आपन धान। ठीक है। आय या, ये चूतिया बनावे। चूतिया नाय बनावत है। ई इतना बेकार धान बा तोहार। अच्छा ठीक है, हमार धान छुआ जिन। हर साल तो ऐसे कहा था, गंडो लगब, माटी पड़ब, हेई पड़ब, हाउ पड़ब, ऐसन जौन है गाँव में घुसा था, आ झूठा फूरा कहि के बुढ़ापा के बहकाए लेता। लेकिन अब की तहार बहकाव ना चले, एका जान ला। हर दाएं तहार देखत आई ऐसे। चला आ धान तौलावे। चला ठीक है, ना देबा त हम जात ही। हाँ जा, जा, तोहरी ना बहुत बढ़िया मिली, बहुत बढ़िया मिली। आए यहाँ हाँ, यहाँ धान तौलावे फ्री में। चूतिया बनावत है, कहत है गंडो खाए है तहार धान। अरे हमका बहुत बढ़िया मिल जाए। अरे पट्टी के मेला आवत है, अब पतोहन सब पैसा मांगत हैं, लेकिन इतने महंगाई में अगर 100-500 रुपये पकड़ाए पतोहन के ना, तो वो ना लेते हैं, नाराज हो जाते हैं। उनका तो चाहिए नोट, बड़की नोट 2000 वाली। अब भाई हम ऐसा बढ़िया के तौलाई देब ना, सारेन जौन है जरमन कटी अलग से और लूट लेही। चलिए देखी दूसर बनिया, अब बोला के फटाफट बेच लेही। अब मेला जौन है बिहान से लागे, अब पतोहन सब जही मेला देखे, अब पैसो दे के है। ये हमका धान ना देन बुढ़ऊ ना। रुक जा, इनका आज बतावत ही। अब इनका धान चोरी न होए। रुका, हम अपने दोस्त लगे भाई ने फोन लगावते, आशीष लगे, रुक जा। हेलो। हाँ। हाँ आशीष भाई। हाँ, हाँ, का बा हो? ओ, का नाम है तोरे गाँव में उनका? रोज 6 दिन आए हैं। हाँ, हाँ। ओ बड़ा उल्टा बोलेन हमका यार, और गाली वाली देन। अब चला उनका धान पहले उठवाए ले, वो देत ना हन केहू के। अच्छा ठीक है, हम आवत ही। अब जल्दी आया। उनकर एक बोरा ना बचे, कुल चुराए के बेच ले होए यार, कि मेला निचकान बाटे, चले होए छोटहिया जलेबी खाए होए की। हाँ सही है, चल ठीक है, रख दे अब। चल। रह जा आवत। बुढ़ऊ, रह जा। आवा हो। वो अरे चला जल्दी से, बुढ़ौना दूसरे के बेच देना है तो। अरे वो छेदिया? हाँ। अरे वो सार बहुत हरामी बाटे। धान ना देत बा। अरे तोका तो गरियाए देस, हमका सार अपना दुआरे रुके ना देते। अरे का अब की साल उनके खेत में धान पैदावार होइ गया। हाँ। तो बड़का राजा भद्री होइ गया। आओ बैठो, चली तो। यही लागे चला पूरा बोरा जौन है चोरी के लिए चला। अच्छा, बैठ, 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 बैठ। यही है क्या? हाँ, यही है, यही है। उठावा। Oh no! अरे इधर छुपा, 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 छुपा। Oh no! पूरा चोरी कर ले बुढ़वा सारी के। Oh no! अरे जल्दी कर, अरे जल्दी कर ना, बुढ़वा आवत बा। अरे जल्दी कर, जल्दी कर ना, बुढ़वा आ जाए। एक्कौ सारे बढ़िया ढंग के मिलत ना यहाँ, सब सारे चोरे यहाँ। जेकरे लगे जा कहीं है 18 में ले, 15 में लेबे। ए, तोसे एक बोरा धान उठा। अरे बड़ा भारी बजा, उठा, उठा, उठावा जल्दी से। साले का समझे यहाँ? अरे, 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 बुढ़वा आ जाए। ये हमरे धनवा का लगा धन का करता हाँ? अरे हो देखा, इधन त हमार धान चोरी करत हा। अरे हो देखा, हमार कुल बोरवे उठाए जात हा। रह जा सारे, रह जा, बतावत ही। खड़ा रहा। अरे बुढ़वा, खड़ा रहा। अरे खड़ा रहा। अरे, अरे हमार धान लूट ले गए। अरे चोर, चोर, चोर। अरे गाँव वाले दौड़ा। अरे गाँव वाले दौड़ा। अरे हमार धान कुल लूट लेहन। अरे चोर, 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 चोर। अरे राम, अरे राम हो। अरे हमार कुल धान ले गए। अरे, अरे हमार धान ले गए। दिन दहाड़े लूटत हन, चोरी करत हन। अरे राम हो, अब हमार पतोहन मेला कहाँ से देखिहैं? अपने पतोहन के माने रहे मेला देखावे का, धान बेचित तो कुछ पैसा पाहित, पतोहन के पैसा देहित मेला देखे का। चोटहिया जलेबी कहाँ से खइहैं हमार पतोहिन? अरे राम हो, अरे हमार तो कुल लूट ले गए। अब तो धनवा रच्चे के बचा बा, इतना बेचब तो कौने कौने पतोहन के पैसा देबई? एक पतोहू के देब तो दूसरी पतोह नंगाई जाए। अरे अब का करी? अब हमका लागत है कुल पतोहू नाराज होके चली जइहैं नइहरे। अरे लूट ले गए।